अरे राम हो राम, कब्बे से यहीं बैठी है, सोचत ही सरसोईया हमार झुराए, और कब हम छुट्टी पाई रखावे से। अरे जरा जाए, ई बनरवे जौन बा कचवाए दिहे हैं, इतना सांसत कइ दिहे है कि का बताई। अरे आओ ललका बहिनी, आओ, वहीं है, आओ, आओ, यहीं सरसों रखावत ही, तू आओ, आओ ललका बहिनी, आओ। अरे जिज्जी, तू यहाँ लुका के बैठी है, हमें सब तोहे कहाँ कहाँ नाहीं ढूंढेन, कहाँ कहाँ। हाँ जिज्जी, अगर तू नाहीं मिलती तो हमरे सब बहुत परेशान होइ जाइत है। मिलो तो सोची तो भेटाई लेई, तूसे दुई टोक बटुआई लेई जिज्जी। का करी ललकी दखिनहिया, ई बनरवे जौन बा ना, जेरा हमार जार दिहे है। अब ई सरसों फैलाए दियो तो अब एक जने का रखावो। अरे झिनकुआ हमार बैठा रहा, रखावत रहा, तौलिक बनरवे आए खा के चला गए। अरे बहुत जेरा कचवाए है। अरे ना जानू बहिनी लोग, अरे झिनकू के बप्पा कचिया वहीं छते पर से नोच नाच के बहाई दिहिन। अरे और तो और झिनकुआ के कपड़वा, बुसटिया उसटिया कुल फाड़ डारत है। अरे झुरवावे जगहियो नहीं में आवत है, अरगनिया अरगनिया तूर दियत है बहिनी लोग। अरे ये कुल इतना सांसत किए हैं, का बताई बहिनी। अरे हाँ जिज्जी, ई बनरवे जौने गाँव जात हैं, अरे पूरे गौवा के सांसत कइ डारत है। अरे इन्हन तो खनवा वनवा रोटिया ओटिया कुल यक्को नाहीं छोड़ते, कुल लइके भाग जात हैं। अरे रखौते बीतत है कुल दिनों रात। अरे नाई जानी बड़की जिज्जी, अरे उ चिरकुट भैया के बेटउआ के आँख नोच लिहिस। अरे कलिये तो नोचिस है, तू नाई जान पायू का जिज्जी? अरे पिठिया उठिया नोच नोच लाल कइ दिस, बहुते नोचिस। अरे मोरी मैया, अतना नोचिस? हम तो जानी नाई पायन। अरे मोरी मैया, इतना नोच ढारिस। अरे हम कलिया बाजार चली गए रहन, यही से लागत बा नाई जान पायन, नाई तो गए होतेन देखे। अरे अब का करबो जिज्जी? अरे हाँ, कौन पता बनरा चिढ़ावत हुए तो काट लिहे होई। लेकिन जिज्जी अब का हुई? सुनेन है कि 10 सुई लागी, बंदर के काटे 10 सुई लागत है। अरे सही बच्ची, ई बनरवे बहुत कचवा है, बहुत ज्यादे। अरे उ कल्लू के बप्पा, अरे अपने खेतवा में बैठा रहे, धनिया, लहसुन, प्याज उआज कुल बैठा रहे, कुल दहिजरक पूते नोच के फेंक दिहे। अरे का बताई, बहुत ज्यादे कचवाई दिहे है। अरे का बताई, बहुत कचवा है, देखत नाई सुबह में से कहूँ गए नाई है, इहे रखौते है। और यहीं बैठे बैठे चूरा पकड़ लीस। अब इहे बैठ के रखाई तो ना यक्को बचे ना। यही के नाते कहूँ झिनकुआ रिंकू के पठाई तो नाई का सर सौदा लावे खातिर। नाई अब्बे लावे तो कुल हथवे छोड़ ले दहिजरक पूते। अरे का बताई। अच्छा जिज्जी हो, अब हम चलित है, नाई तो ई बनरवे जाके हमरहू घर में हल जइहैं। अरे वहीं कलुआ बैठा का है, लेकिन अब कहूँ हगासा पदासा हो जाई तो वहाँ से चले जाइयो। नाई अगर अब्बे घर में हल गए तो ना जान लो बहुत नुकसान करी जिज्जी। चलित है ना जिज्जी, अब तब फिर चली आइब। अच्छा जिज्जी, तब हमहू चलित है। अरे उ गैसवा पे दाल रखिया रहन और अचिया सिलो कइ दिए रहन, तो उ मजे मजे चुरत रहा, लेकिन हमार जेरा तोहरे में लाग रहा कि चली बड़की जिज्जी से थोड़ा भेटाए आई, तब जाई दलिया उतार आई, तब आके हमहू बैठब ना जिज्जी। अब तू यहीं अकेले है, तब अब हम दलिया उतार के तब हम आई थे ना जिज्जी, ठीक बा? ठीक है ललका बहिनी, जाओ दलिया उतार आओ। तब आओ, यहीं बैठी है, अगोरित है। अब अकेले है, आओ तब दोनों जने बतुआवा जाई, मन मनसाइन होई थोरिक। जाओ उतार आओ दलिया ना बहिनी, लेकिन हाली आयु ना हमार बहिनी। ठीक बा जिज्जी। अरे मोरी मैया, ई तो बनरा आके यहीं बैठ गए। अरे हे झिनकुआ, लठिया लइके आओ, नाई तो अब्बई हपक लेई हम्मे। लइके आओ लठिया जल्दी झिनकुआ। अरे लाओ लठिया मारी भंडी, नाई तो अब हमार कुल सरसोईया खाई लेई। लाओ लठिया मारी, मारी तो। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, गोहार लगाओ, हपक लीस बनरा हम्मे, अरे मैया हो। अरे बनरा हम्मे खाई लीस, अरे मोरी मैया, हपक लीस। अरे गोहार लगाओ, हे झिनकुआ, बचाओ, खाई लीस बनरा। अरे का भा बड़की जिज्जी, का भा? अरे हमरे सब तनिका भरी खातिर चली का गएन, का होई गे बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, का होई गे, बनरा काट लीस का तू है? अरे का भा बड़की जिज्जी, काहे चिल्लात हो, गोहार लगाई तो बताओ ई। अरे हमरे दू जने दौड़ते आवत है बहुत तेज। अरे मोरे ललका वो दखिनहा, अरे हम्मे बनरा नोच लीस रे दादा, अरे घायल कई दीस रे मोरी मैया। अरे हे दखिनैया, एम्बुलेंस मंगाओ, अरे बड़की जिज्जी के बनरा काट लीस रे, अरे एम्बुलेंस मंगाओ जल्दी से। अरे मोरी मैया रे मैया, लई चलो हम्मे, पट्टिया दवैया कराओ रे मोरी दादा। अरे बहुते दरदिया होत है रे मोरी मैया। अब तो लइके जाइत हम बड़की दीदी के दवाई करावे। तो भैया और बहिनी लोग, वीडियो अच्छा लगे तो लाइक जरूर करें। और हाँ भैया लोग, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। बानर काट लीस। धन्यवाद भैया और बहनी लोग।